भइया, ससुरार मा दमाद के बहुत कदर हुअत है। हम चला गेन अपने ससुरार, 7 दिन तक हमार सास लगातार पालक के साग खवाइन। आठे दिन कहिन, "भइया, का बनाइ ली?" हम कहेन, "का बनइबो, बताइ दियो, खेतवा हम चर ली और का।" या आज हमार मलवा गौते जाए कि कुंडी ना खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा। हम समझेन भइया जानो हमें बलावत ही, आवे के लिए इशारा करत ही। बस भइया ओकरे घर मा राती कूद परेन, तुहें बताइत है, ओकर भयवा बैठा रहा, ये हमें गिराए के हमें काढ़िस बाबू। भइया तुहसे बताइत है, हमरे गाँव वाले अगर ऑर्केस्ट्रा, नाच, नौटंकी के नाव सुन लें तो खाना छोड़ के चल देहैं। और तुहें बताइत है, जतना पैसा रही हुएँ जाए के उड़ाए अइहैं। और इनके बहिनी महतारी के बिटिया के सुबेरे तबियत खराब हो जाए तो दवाई के पैसा ना रही। भइया हम एक जगह बारात चला गेन तो तुहें बताइत है, यही मेर बरतियन का कुल घरती वाले दौड़ाए दौड़ाए मारिन खटिया के पाटी से कि का बताई, कुछु नाहीं भा रहा भइया। गाना लगाइ दी डीजे वाला कि याद करो जहिया कुंवार रही, पियवा से पहिले हमार रही, वो पांडे जी का बेटा हूँ। या हमरे गाँव के कौनो कौनो मेहरारू बड़ी नादान होत हैं। आज जानतो दुइ मेहरारू बात करें, एक मेहरारू कहिस कि हे सुनियो है, हमरे गउँवा के मुखिया जी कोमा मा चले गए। तब दूसर की मेहररुआ जानतो का कहती, कहती कि भइया पैसा वाले हैं, कहूँ जाए सकत हैं। हाँ भइया, तुहसे बताइत है कि हमार मेहरारू यतना नीक हिय, यतना अच्छी हिय कि बिल्कुल जान लियो कि बिल्कुल गाय हिय। तब्बे तो भइया पहिले के आदमी जौन बूढ़ बुजुर्ग रहे, वह कहि गए रहा कि दुधार गाय के दुइ लातो भला। हाँ भइया, हमरे गउँवा एक ठो बारात आ रहे तो तुहें बताइत है कि लड्डू, बालूशाही, रसगुल्ला यह में लइ लिहिनी कि नाई खाए पाइन, जौन खटियो के निचवा बहाइन। और सुबेरा बताइत है 5 बिगहा भरे में बिल्कुल पिचकारी मारे छीछा लेदर किहाँ रहे गउँवा किनरवा भइया। हाँ, तुहसे बताइत है भइया, आज पूरा दिन हम पूरा शहर बिना हेलमेट के, बिना गाड़ी के कागज के, बिना ड्राइविंग लाइसेंस के घूम डारेन और कौनो पुलिस वाले के हिम्मत नाई पड़ा कि हमें पकड़ लें, लेकिन समवा का गोड़वा बहुत दर्द किहिस भइया। तुहसे बताइत है भइया कि कई भइयो लोग बड़े अजीब होत हैं। अगर कौनो लड़की इनसे हँस के बात कइ लिहिस तो जान ले ओकरे जीव के काल होइ गए। वह लड़की के जब तक ये पीछा ना छोड़िहैं, जब तक लोग इनके ऊपर शक ना करे लागे और वो लड़की बेचारी अपने घरे कूटी ना जाए। हाँ भइया, एक दिन हमार मलवा गौते जाए कि धीरे धीरे मेरी जिंदगी में आना सनम। हम समझेन जानो हमें बलावत ही, आवे के लिए इशारा करत ही। बस भइया, राती को ओकरे घर के पिछवारे पहुँच गेन, बताइत है गउँवा वाले चोर समझ के यह मेर देहिया गुलहिन हमार तू। यकीन मानो भइया, हमरे यूपी बिहार मा लीडर लोग यानी नेता, राजनीति के जानकार लोग सबसे ज्यादा तुहका चाय के दुकान पर मिल जइहें। वो सुबेरन घर से निकल लिहें और सारा दिन मायावती यस, मुलायम यस, नीतीश यस, लालू यस, यह बतकही करिहें। भइया, हमरे बहुत से भाई लोग परदेस से सोझे जाए के ससुरार मा उतरिहें और हुआँ से नहीं फिर वह वापस परदेस चला जइहें। उनके घर वालन का जब पता चली, जब उनके हियाँ बरही छट्ठी के तैयारी होए लागी, तब पता चली कि भइया आए रहा, गेम खेल चला गए। भइया, जब से गाना चला कि बेल के पतैया पे लिखा तानी लेटर, मेहरारू मिली बेटर, तुहसे बताइत है यूपी बिहार के रड़ुआ बेले के पेड़ हेर हेर बिल्कुल ओके पाती भर तूर डारिन, एकदम नाश कइ दिन भइया मेहरारू के चक्कर में। हाँ भइया, कई भइया लोगन के तो यह मेर निगाह होत है, यह मेर आँख होत है कि अगर वो कौनो लड़की का खड़ी देख लिए तो ओका जब तक घूर घूर के देखा करिहें, जब तक वो बेचारी वैसी से चली ना जाई। यस लागी कि अँखिए से कुल कइ डरिहें, हाँ, घाव कइ दिया। भइया, हमार एक ठो दोस्त ही, सुबेरे सुबेरे अपने खेतों में यही मेर सुसुक सुसुक रोवे ही, तो हम कहन, "का भा भइया?" कहिस, "हमार मलवा भइया, यहरिये गोबर बहावे और रही, तब मिलत रहेन।" तो हम कहन, "मने आई तब मिल लिहो?" तब कही, "नाही, कलिहाँ ओके बप्पा अम्मा भैंसिए बेच दीन, अब का आवई?" हाँ। तुहसे बताइत है भइया कि कुछ भाई लोग तो यह मेर होत हैं कि अगर वह ससुरार जाए पाए जाएँ तो यस लागी कि वह ससुरार नहीं, वह जानो स्वर्ग मा जात हैं। और अगर जो कोई ससुराल में यहाँ साली और सराज हुए ये है, तो उनका छोड़ के आवे मने न कही। भइया, परदेसी लोगन के मेहरारू गाँव में जानतो का गावत ही? गावत ही कि पिया परदेस मजा लूटत होइहें, और उठाए उठाए के चूल्हा फूंकत होइहें, दाल भात खात बड़ा मजा आवत होई, बर्तनवा मांजत मजेरा फाटत। या हमरे यूपी बिहार वाले रड़ुअन के खास पहचान, वही जहाँ चार मेहरारू देख लेहैं, तहाँ आपन फोन निकार के ऊ लंबा लंबा छोड़िहैं ही, चाहे उनके मोबाइल पर कोई फोन आवा हुए, चाहे ना आवा हुए। हाँ भइया, कुछ भइया लोग तो एहमेर होत हैं कि जब वह परदेस से लौट के गाँव मा जात हैं अपने घरे, तो ऊ अड़बी तड़बी मारत हैं कि आधा बतिये उनके नहीं समझ आवत है। और उनसे पूछ ले कि कौन काम कर रहे हो, तो कहें एसी रूम मा बैठल रहेन, और हियाँ चाहे वह ईंटवे पाथर ढोवत हो। हाँ।